और बड़की दीदी, का हाल बा? हमार हाल चाल तो ठीक बा, इहे कुल जोड़त घटावत रहे कि अगले महीना से मोदी का बटिहैं हमने के। कैसन का बटिहैं का? अरे चाउर और गेहूं देते रहेन, चीनी देते हैं ललका कार्ड वाले के, और का देही? अरे छोटकी, तोके नाही पता लगत, ते समाचार नाही देखते। ये महीना आवे वाला बा ना, यह महीना से 1 किलो रिफाइन के तेल, 1 किलो सरसों के तेल, 1 किलो नमक, 1 किलो रहरी के दाल, 1 किलो घी और का जनी का का मिले, और वो सबके मिले। अरे बाप रे बाप रे, इतना राशन मिले हमने खाए बदे? और गला खाता ने कितना खावा, मार एकदम कुल राशन ही राशन भरी जावा की। माँ जी, अब बस बहुत हो गया। आपने मुझे पहले क्यों नहीं बताया कि आपके घर में टॉयलेट नहीं है? अब मैं टॉयलेट के बिना एक पल भी यहाँ नहीं रह सकती। अरे बड़की दीदी, देखत हो पतोहिया का कहत है? अरे हाँ, हम तो देखते बाही, तोहूँ देखा एकर का का नखरा बा। हाँ मम्मी जी, तू एकदम सब है हमें जगावे लगत हो कि चला खेते ओरी जाए के बा 4 बजे। हैं, इतना ठंडी में इतना जो जड़ा देते रजाई ओढ़ के सोवा रही थे, और तू कहते हो कि चला खेते ओरी होई आवा, नहीं तो जोर हो जाए। हाँ तो ना कही का, सब रहन दुनिया के मनई जाते न, होई आवत है ना, तू जौन 8 बजे सोई के उठा, तू तो है घामे में जाए में बड़की मजा आवत है। मुझे लेटरिन करने जाने में कितनी दिक्कत होती है, आप लोगों को नहीं पता है। अब जल्दी जल्दी लेटरिन बनवावा संडास, और नहीं तो अब हम अपने घरे जाते हैं और आउब ना जब से संडास न बनी जाए। अरे बड़की दीदी, सुनत हऊ पतोहिया के अपने भाषा बोली, देखत हऊ कैसन 2 इंच की जुबान है, कितना एकर चलता कचर कचर। हाँ, जैसे कि हमने पतोह रहबे नहीं करे और हमने यह गांव में अउबे नहीं करे। का यह गांव में और केहू का पतोह नहीं बा और ये गांव में केहू के संडास नहीं बा? तो का सबका पतोह छोड़ के चली गए अपने घरे तई जाते हैं? मुझे दुनिया से मतलब नहीं है, मुझे सबसे मतलब नहीं है, मुझे बस संडास बनवा के दो, तभी मैं यहाँ पे रुकने वाली हूँ, नहीं तो मैं जा रही हूँ।